हेलो गाइस, आज हमरे मौसी के मौसी के बिटिया का आवत यहाँ बारात। तो आज हम जात ही भैया, हमार छोटकी बहिनिया वह तैयार होत है भैया, हमार बड़की बहिनिया कमर अंदर तैयार होत है, हमहू तैयार होइ गई भैया, एकदम ऊपर से लइके नीचे तक जूता मोजा चुराए या मेहंदी सेहंदी सब लगा चुका ही भैया। हमार बड़की छोटकी बहिनिया देखत हा भैया, क्रीम पाउडर लगावत यहाँ, सब शीशा उसा रखत यहाँ। देखा भैया, देखा हम ना लगाए कुछ। ओ भैया, अब हंसत यहाँ हमार बड़की छोटकी बहिनिया। ओ भैया, भैया जो गलतियां हो जाए उसे माफ कर दें। तो हम आपका भैया, तो हमरे मौसी खिया आवत है बारात, तो आपका हम लइके चलते हुआँ वीडियो। और हुआँ जानता का का खाओ? छेना रसगुल्ला। अरे भैया, छेनवा खाए चला। अरे छेनवा ना, राजभोग खाए लो सब जनी, टेंशन ना। राजभोग बना होए तो खाबू। देखा भैया, छेना, राजभोग, मटर पनीर, जूस वूस के सब बढ़िया मजा आए खाए में। अब्बे भैया, भैया। चला, भरा के लायक ना गाड़िया में। भरा के लेके आए। का बा? पहिनाव दे हा, ओका सूरज उधर लग जाता है। का करे देत यहाँ? अपने नहीं कहीं। वो अपुए ना, वो अपुए कहे हैं। रहा दे, ओका पहिना, चलते हैं, जाते बारात देख के, अब बारात होती है वो मौसी। ले ले, अब ऐसा ना करा कि जो नाटे। चलो ठीक है भैया, चलते हैं अब भैया, बारात में तोहका मिलब। बाय बाय, टाटा, गुड बाय। चलते हैं वीडियो के अंदर में आपका दिखावे। दूल्हा गड़िया दिखाती है मन कि ना? हाँ। चल भैया, मौसी घरे पहुँचे वाला ही। कैमरामैन फोकस कर, हमारी दुल्हन की गाड़ी जा रही है। यह का हो? जल्दी हटो। ये दिखाओ। यार, दिखाए। ये टेंशन ना है ना। या, हमारे मौसी के घर आने वाले हैं भैया, हो ही गए भैया। अब गाड़ी इसी से थोड़ा साइड में लगाएं। अरे, हालत कहाँ? तो हेलो गाइस, हम मौसी के अपने घर पहुँच चुके हैं। तो ये भैया हमारा छोटका भैया है, ये हमारा बड़का भैया है मजनू लाला। और भैया गाड़ी आपको दिखाए, वहाँ बैक साइड में खड़ा किया मैंने। और गाइस, ये है, आपको ले चल रहा हूँ, उनको फोन आ रहा है। अरे भैया, अब चलते ही आपको दिखावे भैया, अपन व्यवस्था टाइट है कि नाहीं। यहाँ मौसी की हमरे एकदम बफर है, जयमाल है, सब धका धक है। और भैया, और लइके चलते ही, आओ मजनू लैला, हमारे दोनों भैया जोड़ुआ। और एक ठे? थोड़े एक ठे और ले। धक्का धक। पूड़ी? अरे भैया यार, उधर ये करे रहा। कचौड़ी? बैठी थी। ले रहा धका धक। और का लेबा? बस। टरक। वही कहा, दे रहा दाद का दाद। ले यार, छोटी टेंशन ले ले। का लेबो बच्ची? हाँ? पकौड़ी? पूड़ी लेबा हो दोस्त? ले रहा, ले। ले हो यार, पूड़ी धरो। का लेबो बच्ची? अरे बच्ची, उधर ये साइड ये करे रहा। का लेबे? का? अबे, देखा मत, चलो बाबा। या चला। चला। तो गाइस, हमारे मौसी इधर देख लिया आपने व्यवस्था पूरा। तो गाइस, आपको हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, गुड बाय। अभी बहुत पड़ रही है ठंडी, ठंडी का महीना है, तो बाय बाय।